और भैया सन्यासी, दादा तोहार खतम होइ गए। हाँ तो भैया। उमर समय रहा तो थोड़ा जाए दे। तो और बतावा। अब का बताई भैया, वो दादा जब से चलियन न, जान लग हमार बिलार बेचारी सबेरे से दूध नाहीं पियत बा। तो छोड़ा, तो बतावा, खाना वाना में का का बनवावत है हो? कैसन खाना राजू? हाँ, तेरही ना करबा? तेरही? तेरही ना करबा? अरे यार, ई बतावा, हमार दादा मरियन, आया दुआरे, एको दाईं पूछे को भैया तोहार दादा मरियन, खाना वाना खाया कि ना खाया? अपने पेट खाली सबके निहारत राजू। अरे, तो दूसरे के यहाँ तेरही खाए जात है। हम तेरही न करब। काहे ना करबा तेरही? ना करब तो ना करब, हमार मर्जी। हमार दादा गएन तो गएन। तो बोला, हमने कोरी तेरही रात रात सब जने फैला के पहुँच जात रहे खाए बिना। बोलावत रहे तो आवत रहे। काहे ना करबा तेरहिया? अरे हमार मन। अच्छा। हाँ ससुर, हमार दादा मरा हैं तो इन्हें सबके खाए के चिंता धरे हो। तो काहे इतना ऐठत है? ऐठत का है राजू, ऐसन बतिये बोलत जात है तो न लोगन। बतिये का बोले राजू, आराम से ना बोले तो है। एको दाईं आया पूछे एको जने कि को भैया तोहार दादा मर गए, सबेरे तोरे घरे चूल्ही आग न बरा हुए तो खाना वाना खाए है? हैं? एक तो सरवा काल हम घरे से मेहरारू झगड़ा कई चला गए, सबेरे में से सबेरे ना खाए, काल संझा के ना खाए, आज सबेरे दादा मरियन, परौं राती खाना खाए है, हमार आँख टर टर बोलत हो। तो वह बतिया आराम से बोला ना, इतना टेनियात है तू। तो पैसा देबा तेरही में? जा दे यार, इनकर यहाँ बैठा ही लायक ना हो। हाँ, तो जी ना राजू। जा। हाँ, मालूम देता आई हैं तो हमरे दादा के जिया देइहैं सारे। ई बड़ा बढ़िया परंपरा फाने हन। हमार दादा मरा हन, हम खाए बदे मरत हई, सरवा हमरे पेटे में हाथी घोड़ा लोढ़त हन। ई सारेन के 13 दिन के बाद के चिंता धरे हो, पर तुरंत के नाय चिंता धरे हो। सन्यासिया बेचारा खाएस कि नाय खाएस, आय? हमार माई बेराम बनाए, सारे कहत हन कि नाही कि इनके माई के दवाई बदे कहो भैया, दादा तो मरियन, माई पैसा दे दे, माई के अपने इलाज कराए ले, हैं? कफन बदे पैसा नाय रहत, गए उधार मांग के लइके आए। लकड़ी ससुर गए, दीवनवा के खेते में से चोराए के ओकर आरी आरी गाड़े रहा, वह कुल लइ गए नोच नाच के, दादा के फूके तापे। हैं, सारे ई न पूछिए, "भैया तोहरे घर में एको पैसा गेहूं चाउर बा कि नाय?" सारे मुंह उठाए चलाइए, "भैया तेरहिया के हिया बा, तेरहिया में का बनवइबे?" चोर सारेन। इन्ने सारेन आई हैं सरऊ करे तेरही के पूड़ी खइहैं। चली ससुर 10-20 हजार रुपया जवन बचल हउआ, उहो चली फूक दी। एक तो दादा के दवाई में लाखन रुपया खुदे सरवारे लाई है। और सारेन बड़का मुँह लइके आ रहेन, "भैया तेरहिया कहिया करबे? भैया तेरही के व्यवस्था करा।" सरऊ लोग खाली खाए बदे, अब मड़ई उठावे के होई, मड़ई छाए लेब, कहते, "भैया तई चला 10 10 सारेन के दुआरे जाब, तबो सारेन टेघरिहैं।" और खाए बदे सारे बड़का मुँह बारन, "भैया तेरहिया करबे, तई जुगाड़ करा, तेरहिया में का का बनवइबे, कई किसिम के पूड़ी बनवइबे, कई किसिम के सब्जी बनवइबे।" सरऊ लोग आए हैं तेरही खाए। खियाई तो है सब सरऊ तेरही आवा। सरवा एक तो भूख लाग बाई, पता न कवन लोग ढन ढन चला हो सरवा, केउ मरिए त खाना न बने। अरे जेके मरे के रहा मरिए, ससुर जे जियत हो भूख के मारी मरे। गोंटिया पे देखी दीवनवा हो, ओकर बाऊ त ना है दुकनिया पे, काहे से ओकर बाप होइए, बापवा सार ओकर खड़ूस हो, उधार न देई, पैसो ना ले है। देख ली पहिले ते। का बे, बड़ा पोछत ओछत है बे? अरे यार, तो सबेरे के टाइम बाटे, पोछा पाछब ना भाई, ऐसे डब्बा गंदा रखब का यार? ते कुछ खाए वाला दे दे, कुरकुरे दे दे। कुछ खाए वाला, पहले पैसा दे। अबे पैसा देत है, भागल जात है का ससुर, सामान ना दिए, पहले पैसवा चाहिए तो है। पहले पैसा तोसी, पहले पैसा लेब हम। पहले सबके दे देब उधार, लेकिन तोके ना, पहले पैसा दे, सामान ले। अबे तै तो ऐसन बोलत है जैसे सारे की हम मालूम तो तोरा बकाया करे है हम। बकाया ना, पहले पैसा दे। हम जानते कितना जनते बकाया करे, का करे थे ते। हम कुल जानते गाँव का। अबे आज तक हम केहू ससुर छिनार का हम बकाया ना लगाई, समझे कि ना? हाँ तो देत ही समझ, कितना चिल्लात है। जब सबेरे सबेरे ते कहा थे पहले पैसा दे। हाँ, पैसा निकाल ले, सामान देत ही। का चाहिए बता? कैसे दे पुकार? पुकार और? 5 रुपये के बाबा। 5 रुपया के बाबा। और दू ठो कुरकुरे। दू ठो कुरकुरे। और का लेबे? रुक सारे, फोन आवत हो। पकड़, पकड़, पकड़। रुक ही बे, ले रहो, थामे रहो। जब से दादा मरा है ना, तब से केहू भैया रोया जिन, गाया जिन, बतिया ली। अबे, ए, फोन बतिया का आवत है, हमार देख सामान दे। हाँ, सामान देखा थी जा। हेलो। हेलो। हाँ, के? बाबू, हम बोलत ही। अरे हमार करेजा, ई केकर नया नंबर से फोन करे हऊ हो? ई बाबू के नंबर हमरे रहा, हमरे मोबाइल में रिचार्ज ना हो, एक वजह से ना करत रहे। तोरे मोबाइल में रिचार्ज ना हो, तबे तो हम कही लगत तो गुस्सा उस्साई हऊ का। नाही करेजा, ऐसन बात ना बा। अच्छा, हमार दादा मरिए ना, आऊ ना है हमरे घरे? हम सुने तोहार दादा मरिए, लेकिन हम आए ना पाए, घरा सब रहा। घरा सब रहा त रतिया में ना आ सकत रहू है? अब रतिया में कैसे आइब, जानत है ना, भैया हैं हमरे। हाँ, भैया हैं तोहार? हाँ। चल, तोरे घर से क्यों ना आए रहा दुआर उआर करे? ठीक बाटे, लेकिन बाबू हमरे पास टाइम ना हो बतियावे भरे के, हमारे एक काम करबा? अरे यार, तोहार एक काम तू बतावा, हम 10 काम कइ दी तोहार। बाबू, हमरे मोबाइल में रिचार्ज खतम बा, एक वजह से हम तोसे ना बतियाए पावत रहे। रिचार्ज हमार कराए देबा? रिचार्ज करावे का? हाँ। ई चीजिया पहिले ना बताए देवे के? पहिले कहाँ से बताई, हमरे पास मोबाइलिए ना बाटे। चल अच्छा ठीक हो, रखा, अब हम रिचार्ज करावत ही तोहार। ठीक है बाबू, जरूर कराए ई दे। बतावा, 1 जीबी वाला कराई, 2 जीबी वाला? चाहे जौन कराए दे, बस हमसे तोसे बात होई है। अच्छा चला ठीक बाटे, रखा, हम तुरंते जाती करावत ही। ठीक हो बाबू, बाय। अच्छा बाय बाय करेजा। सरवा के 150 रुपया लेके आए रहे, हम सोचे रहे कुछ खाए के ले ली। अब सरवा एक तो ऐसे सवेरे सवेरे सार नौटंकी करे बाटे, और रिचार्ज अब सारे से कराई, फिर नौटंकी करी, फिर रिचार्जवा करवाई, धीरे से निकल ले। हे भैया। हाँ। अच्छा हम चलत हई ना। कहाँ चलत है? पैसवा रिचार्जवा के देई? रिचार्जवा पैसवा? तब का? अरे यार भैया, बदवा में ले लिया। बाद में कौनो गुंजाइश ना, पहले रिचार्ज के पैसा, हम ही मारी कहत रहे ने, पैसा। बाद में दे। बाद में ना। अच्छा, हमार दादा मरान, कम से कम हमरे ऊपर कुछ तो एहसान कर। दादा मरान तो का एहसान हम करी? दादा कहिया के मरा हैं, तो चलिए अरे भाई, जिंदगी भर एहसाने करत रही हम। केहू घरे मरन परिये तो ओकरे ऊपर रहम न करबा? ई ना तो 2, 4, 10 महीना तोहार दादा मरत रही हैं हमेशा। अरे यार भैया, हमार दादा मरियन, कम से कम कुछ रहम तो करा। ई ना मालिक रिचार्ज करावी ना तोहार दादा दिखात हैं, ई बहाना रही रहा तुम्हें मारे के। हैं? पहले पैसा फोन पे में देखा। हैं? फोन पे देखा अपन। देखा, हम फोन पे में तो हमरे 1 रुपया है ये ना, सारे के दिखाई दे, एकदम झरे झार की, का करिए सर। अच्छा, फोन पे दिखाई दे तो हमें छोड़ देबे ना? तुरंत। ना होई पैसा दे? तुरंत है। देख, ले भैया, देख। करी तो जीरो बैलेंस, चल। अब पैसा लेके आए तो मोबाइल लेके जाए। हमार मोबाइल ये दे दे। मोबाइल ना मिली, पैसा लेके आए तो मोबाइल लेके जाए। ए, सरवा, ई कौने सैती दादा हमार मरेन। सरवा के खाऊ बदे ना है, सरवा मिला। 20 रुपया रहा, वो सार लइ लेस, समनियो ना देस, मोबाइलियो धइ लेस। अब मालिक बेचारी के रिचार्ज करवाए, बतियाउ न पाई, कम से कम बतियाई त पेटवे भरत सरवा बतियावत बतियावत। एक तो सरवा भूख लाग बे, पेटे में सरवा हाथी लोढ़त बे, मालूम देत शेर और चीता के लड़ाई चलत सरवा। दादा मरिए हैं, दादा मरिए हैं। ससुर केहू घरे अब जाई खाना मांगी, भैया तैस खियाए दे। सब कहिए एकर दादा मराई, सरवा खाना खाई। ससुर पता न कौन परंपरा चलत हउए, केहू मरिए त खाना जिन खा। सरवा ऐसे बढ़िया ससुर मरिए दादा के साथे वो ठीक हो। का भैया चभोकन? का भैया, और बतावा? का करत है? बस ऐसे गेम खेली था। एक ही हमार काम कइ देबा? का? तैसे मोबाइलिया देबे। बस सारे, तोर मोबाइल का? अरे यार, हमार दादा मरा हन, तई सबके बतावे के बाटे। का करबे? हमारे एक रिश्तेदार बाटे न, उन्हें बतावे के बाटे, हमार दादा मरिए न, अबही लगत उन्हें पता ना हुए, तबे आज 4 दिन होइए, उन्हें लोगन केहू आइन ना है। का करबे मोबाइल लेवे के? अरे यार, एकदम चूतिया है का रे? कह दे तोके बतावा थी कि हमार दादा मरिए न, एक जने के फोन कइके बताइब हम। ले, अच्छे बतिया ले। ससुर नहीं दे, देवे के चाहिए सीधा से कहिए कि बोल ना, अच्छे ले बतियाओ। ए सरवा रे, उठौते ना बाटे। Not answering, सरवा कहीं उठौते ना बा। का भरे? हमें लगत हउए ना, उ नया नंबर देख के ना उठावत हो। अरे त करेजा हमार, तोहरे पे त हम ई जान, ई पे त फिदा ही करेजा। हैं, तू हमरे अलावा केहू के नंबर ना उठाउतू ना। हला भैया, लगावत रहे, फोनवा ना उठाएन जाना। हाँ। कहाँ जात रहे? अच्छा, एक ही काम कही करबे और भैया। बोल। हमार मोबाइलिया दीवनवा ले लिहे जाने। सबेरे गरे ओकरे किहाँ सामान लेवे, सारे के 1 रुपया बदे हमार मोबाइल धइ लेस। बतावा, इतना बड़ा नीच है सरवा। ए, तै नीच होबे, पैसा वैसा ना देबे, तब न रखे अबे, होई। एक बता दे, 21 रुपया के सामान ले है, 20 रुपया दे, 1 रुपया खाली हमरे लगे ना रहा, 1 रुपया के नाते सरवा हमार मोबाइल धइ लेस। भैया, एक मदद कर, तोके हम 10 रुपया देब। बोल। अपने मोबाइलिया से हमरे फोन लगाओ, हैं? और कह दे, "हेलो, हम थाने पर से बोलत हई, सन्यासिया चोरी कई के गए हो, कहाँ हो? हम आवत हई। मोबाइल कहाँ है? अभी हम तुमको पकड़ रहे हैं।" नंबर बोल, नंबर। लेकिन हाँ, रुकिए, दीवानवा का नंबर 9152। हाँ, 9152। 9254। 9254। 455। लगा सारे। हाँ। हाँ, घंटी जात हो, जात हो, जात हो। अब्बा उठाइए। सरवा दू दू मोबाइल होइए, अब तक मोबाइल सन्यासिया के रखले है। अरे सरवा, फोन के करावत हो एकर? हेलो? हेलो? हाँ, के? थाने से बोल रहे हैं हम। अरे मेरी माई, थाने से? सरवा का करे बा हो, थाने से फोन आवत बाटे। हाँ, का बा साहेब? इस मोबाइल से चोरी हुआ है। चोरी भल ह? हाँ। ए साहब, ई हमार मोबाइल ना बाटे। तुम्हारा मोबाइल नहीं है? नाहीं साहब, ई हमरे दुकानी पे एक मिला आल रहा और सामान उमान लेस, पैसा ना देस, हम ओकर मोबाइल रख ले साहेब। झूठ बोल रहे हो? झूठ ना बोलत ही साहेब। अभी हम आ रहे हैं अपनी टीम के साथ, अभी तुमको दबोचते हैं जहाँ पे रहोगे। देखे, इतना बढ़िया जुगाड़ लगाए, अब उनका ससुर उनकर बाबुओ लइके ही दौड़ल मोबाइलिया। चल ठीक हो। हाँ, चला हम चलते भाई, आई सार। हाँ। ई सरवा का करे बा सन्यासिया, मोरी माई रे। अरे बड़ी बाप रे, ई सरवा हमार 10 रुपया गोंटी, सरवा 20 रुपया लगत, खर्चा करवा दी का? चली सन्यासिया के मोबाइल दे दी भाई, नहीं तो ई सरवा कतन का का कांड करे बाटे, नंबर एकर बाटे। अरे मोरी माई रे, जाती मोबाइल एकर हम दे देब। अरे मोरी माई रे, अरे सरवा, थाने से फोन आल बा तेरे मोबाइल पर, अरे मोरी माई रे, अरे, अरे, अरे मोरी माई, कहाँ बा सन्यासिया? अरे राम रे, सन्यासिया के फोने पे थाने से फोन आवत, कहाँ बा ई? अरे सन्यासी भाई, एक बात पूछइए रहे तोसे यार। हाँ, हाँ, बैठा, बैठा, पूछा। अरे यार, तोरे दादा के तेरहिया कहिया हो? तेरहिया? हाँ। का रे सारे, तोन्ने पेटवा मरा है का रे? सबेरे से हम बिना खाए बैठा ही सार, हमार मोबाइल ले लेस, एको दा कौनो मिला पूछा सारे, भैया तोरे दादा मरिए ने एको दा खाया होया कि ना खाया, हैं? चूल्ही आग न बरा होए, खाली सारे जब देखा तेरहिया कहिया, सारे अपने पेट निहारत हैं। चल भाग सारे हियाँ से, भाग। मोबाइल लेके हमारी सरवा धई ले। जुगाड़ लगाए थाने पर से बोली, तबो सार ना लेता है। खाना बदे मरत है। हम सोचे सरवा कम कम मलबा से बतिया ले, कुछ पेटवा भर जाए। हैं? लेकिन ई सारे आवत हैं भैया दा, सन्यासी भैया तोरे दादा के तेरहिया कहिया, तोरे दादा के तेरहिया कहिया, ई ना पूछत हैं कि काहे मलबा फोनवा करे कि ना करे, मोबाइलिया मिला कि ना मिला, तोरे दादा मरे सबेरे से खाए कि ना खाए। अरे, हैं? अरे सरवा, ई कौन जमाना चलत हो गया। सन्यासिया पूरा गाँव ढूंढे, कत्तो देखात ना बा। ये आ बैठा सरवा। अरे, ए भाई, ए, अपन ही मोबाइल पकड़ा भाई, हम तो अपन पैसा बाद में दे भाई, पहले पकड़ा मोबाइल पकड़ा। लगे तो हमारा आइडिया काम करी का? हे भाई, का सोचे तो मोबाइल लेवा भाई? नहीं भाई, तोहार पैसा बकाया ना, तोहार पैसा दे देब तब हम। अरे भैया, तू मोबाइल ले ले, मैं बाद में पैसा दे भाई। नहीं भाई, हम बाद में पैसा जब देब तब हम मोबाइल लेब। अरे सरवा, ई तो बजाई का। ए भाई, ऐसन करा, तू हमार तोहार कौनो कर्जा ना बा, ना कौनो उधारी, आज से हमार तोहार उधारी कुल खत्म, मोबाइल तोहार, ठीक बा भैया? अब पैसा ना मंगबा ना? ना मांगब भैया, ना मांगब। एको रुपया उधार ना? रुपया तोसी ना मांगब। 1200 रुपया जौन पहिले को उहो ना मंगबा ना? कुल, कुल खत्म होई है। 399, मतलब 400 रिचार्ज कुल, हाँ, कुल। 1600 रुपया एकदम पूरा एकदम खत्म, हमार तोहार एको रुपया उधार है ये ना। एको रुपया उधार ना? ना, कुछ नहीं। भाई, ऐसन का तू बिहान फिर हमें नहीं, नहीं, नहीं भाई। चार मनई अरे, बेइज्जत कर दे। अरे भाई, नहीं भाई, हम मोबाइल नहीं ले भाई। नहीं, हे भाई, हला नहीं, नहीं, नहीं भाई, नहीं भाई। नहीं, नहीं, अरे नहीं भाई, ना। अरे राजा, चूतिया तो बनाए, सरवा ई बुद्धिया हमरे सरवा आवत है, लेकिन सरवा लेट आवत है। का करी, बुद्धिया जब बतत रहा ना, तो हम सरवा कतौ डरे अंड बंड करे। तबे भगवान, तबे मेहरबान होइ गइन, भगवान बुद्धिया दे देते हैं, लेकिन देर से देते हैं, लेकिन देते हैं। चलो, हमार मोबाइलियो छूट गए, 400 रुपया मालिक रिचार्ज कराए रहे, वो छूट गए, 1200 पहिले के रहा, बाकी वो छूट गए। अरे, मलवा पहिले फोन लगाई, हमरे भूख लाग बा, वही कह दी कुछ लेके आवे का बजड़वा उजड़वा में। प्रतीक्षा करें। डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। हाँ सर, वही लगावत रही, लगावत रही। हैं? ई सरवा कहीं कहाँ व्यस्त बा? अरे मेरी माई रे माई। जब भगना के मोबाइल से लगाए तो ओकरे फोनवे ना उठाए, हम सोचे हमार करेजा हमही से बतियाई। अब एकरे मोबाइलिया पायल तो के कर रहा है फोनवा? हेलो। हेलो, हाँ करेजा, कहाँ बिजी हो यार? कम से कम फोनवा तो उठाइ लेवल कर, हमार दादा मर गए हैं। करेजा, हमरे जीजा के फोन आ रहा, तब हम तुम बतिया ले, फिर बाद में करब ना। सुना, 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 हमार दादा मर गए हैं। अरे यार, कम से कम सबेरे से खाना ना खाई, एक दाँव तू हमक बतिया लेतू ना, तो हमार पेटवा भर जात करेजा। करेजा, रुक जा, बहुत जरूरी बात कर चलत बाटे, जीजा फोन करें, तो उनसे बतिया ले ना, बस कहिए एके मोबाइल दे रहे। मतलब रिचार्ज करावे बदे सन्यासी है ना, तोहे बतियावे बदे तोहार जीजा आई गए, तब तक जीजा ना अब तक रिचार्ज करवाए न। नाहीं करेजा, काहे गुस्सात है, ऐसे जिन बोला। काहे के रिचार्ज करवावे बदे ना जीजा से कहू, जीजा रिचार्ज करवाए दे। बस 2 मिनट रुक जा करेजा, बस जीजा के बात खतम होई, बतियाई ली 2 मिनट बात और कर, फिर ओकर बाद हम लगाई तोरे लगे खुद है। तै ने हमार दादा का मरियन, रख फोन। ठीक है करेजा। हमार दादा का मरियन, ये तो कुल हमसे मुँह मोड़ ले।